ए प्रकाश भैया। का भैया? अरे भैया, बहुत दिन से तोके ढूंढत रहली। का बात रहनी भाई? तू मिलत ना रहला। अरे हम तो यही है मर्दे, कहाँ जाती है? इतना आदमी से पूछल कि प्रकाश भैया घर कहाँ है, कहाँ है? अरे तू ना बतावत रहा। अरे वहीं पिछोरवा पूछले होता, हीरापुर के पिछोरवा तो हमार घर है। हाँ। उतना हम ना पहुँच पौले। हाँ। लेकिन एगो तोसे बात कहे के। का बात है भैया, बतावा। अरे कोई लड़का है, कहावे कोई नजर में देखे। अरे लड़का देखते हमरे घर है भाई। हाँ? अब बहुत सुंदर हो। हाँ, कोनो शादी उदी के बात है का? वही का मैटर तो बा, हम परेशान है कहिए से, हैं? तो बोलाई देखबे। अब देखी ले, हम ले घर दुआर कैसन बा, का बा स्थिति बा, का करत लइका, का ना करत है। जैसे लइकवा तो काम करत ह। हाँ। लइकवा काम बढ़िया करत ह, बहुत सुंदर ह। लइकवा के बाबू? आ लइकवा के बाबू तो बहुत बढ़िया हुए। हाँ। हाँ, बहुत बढ़िया हुआ, आ घर से रईस भी हुए वो। हाँ, खैले कमैले के कौनो कमी ना है भैया। अच्छा। मछरी मारे न, हाँ। और दिन भर साँझी के बेचे न। ओहो। हाँ, अच्छा। और मारे रुपया कमाए के लेके ना साँझी के मछरी के जूसा लगाला। हाँ। तो खैले कमैले कौन कमी है? अरे हमके बतौल रहे अनिलवा हाँ। कि प्रकाश भैया से मिली है। कौने अनिलवा के बात करते हो? हाउ जौनपुर वाला? हाँ, हाँ, अच्छा, हाँ। अच्छा, वो सही बतौले रहलो। हाँ। तो लइकवा के तनी बुलावत। लइकवा के बुलाई? बुलावा। ए बचवा! बचवा! हाँ। झिंगुरा रे! आवा तो देखा, देखा। आ, आ, बाबू, आ, देख ले ये भैया। ये लइकवा। आई, आई, आई। अरे, चाचा, बैठा, बैठा, बैठा। अरे। तोहरा बियाह ना होत रहल, लेकिन होइ जाई लगत है। अरे, यही चाचा। लगन में पार हो जाई। बड़ा बढ़िया करता। ए भैया, ई है लइकवा हो, देख ला। तो लइकवा तो चलू ना पाई तो खिया। अरे, ई मछरी माराला। कौने ढंग से मछरी मारेला वो? कटिया बनौले हो, जाए के नदिया में से मछरी मार के लिए वाला। तो कटियो तो प्रकाश भैया ना मार पाई। अरे मोरे भैया। जोर से हिलत हऊ। अरे माराला। मार पाई। आधी मछरिया एके देख के फंस जानी। अच्छा। हाँ। अरे, तो ये, मारे। अरे, यही में नरम गरम समझ के यही के बियाहवा करवा द्या। अरे, तुहूँ अगुआ, हमहूँ अगुआ। हाँ। आ एकर हो जाए, केहू के भला हो जाता तो कवन में दिक्कत है यार? भला हो जाए, लेकिन संभाल पाई कि नहीं? अरे, एहू के दुखवा तनी सुनी ला। हाँ। बता बाबू। तोरे जरा गोड़वा पर रो तनी। नहीं, हो जाए, हो जाए, हो जाए। अरे, इतना तो रहम करा, इतना रहम करा।